कहो जुल्फा, कहाँ फोन करत हो? हे बहिनी, हे बहिनी, कहूँ ना, वो हमरे भौजी फोन करिन है, तो हम उठाए, हम कहे भौजी रखा, जात है काम करे। उहे फोनवा लाई ले, फोनवा जुल्फाही के फोनवा रहे, ते जुल्फाही कहूँ ना कहूँ फोन मिलाए, ले उहे फोन। ए ले, ले ला फोनवा बहिनी, फोनवा ले ला, हमें फोन के जरूरत नाई बा, हम कहूँ फोन नाई करे जात है। हाँ, फोन दे दे। इहसे निकली जल्दी, निकली ना तो इन्हें जैसे बड़की जिज्जी खालत के यहीं हमरो कह सकत ही। इन्हन के कौनो दरा नाई बा, इन्हन कसाई है, इन कसाई कुछ भी कह सकत ही। हे, जाती हो, लेकिन कहूँ अगर केहू से कानो कान खबर लाग, तो देखू तोहार कवन हाल करीत है। ए, नाही बहिनी, हम का केसे कहब? अब फोनवो ले लहू, फोनो नाई बा, हम कहूँ फोन कई के कुछ बतियाब। ए चंपा, निकरा, निकरा, गजब हमरे जेठान हई, अपने पतोह मारी डारी, अस मनई हम नाई देखे रहे आज तक कि अपने पतोह बलियाई दिए। निकल ला, नाई तो देख लेइहें कहूँ इन्हें हमरे ऊपर न हाथ उठाई ले, इन्हें कौनो दरा ना बा। अब बढ़िया होइ जमाई, बढ़िया। भैया के ताई कहूँ निक्के के रिश्ता देखा, पूछा, जौन कहत रहू है के, कौन बतावत रही के पंडिताइन, जाए आज पूछ के आवा उनसे। तोका त खाली रिश्ता ही रिश्ता परी बा, वहीं त हमें बनवरिया के डर बा, वहीं उ आए के बाद देखा का करात है। पहले कुल चीज सुलह ना होए देइहें, पहले इनका रिश्तवे रिश्तवे पड़ी बा। माई, हम स्कूले जात हई और तनी जुल्फाहा भौजी के लखे रहो। ए, का करिहें जुल्फाहा जुल्फाही? फोन सोन छोर उठावा, काव करिहें? ट्रेन, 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 train, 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 train. लागत बड़की जिज्जी के फोनवा बोलत बा। अब मना कहत उठाई लेई, लेकिन उन्हन डैनिये देख लेइहें। का करी उन्हन डैनियन के मारे? जब से इन्हन बड़की जिज्जी के मारी, तब से ये घरे में डेराए डेराए रहे के परत बा। इहे डेरिया लागत है कि कहूँ ऐसन न होए कौनो गलतिया पावे, इन्ने हमहू के मारी डारे। कौनो बहाना बनाए के नैहरे चली जाइत। अब फोनो ना बा हमरे लगे कि हम कहूँ फोन फाटा कई के कुछ बताई। हम उठाइब ना फोन, हम उठाइब ना। जात है आपन काम करब। एक महीना के दिन बीत गया, हमरे सावित्री एक दिन नाय हमसे बतियानी, का जनी कैसे हई। आई फोन लगाइत है, फोन जात रहा पहिले, अब तो 15 दिन से फोनवो नाय जात बाटे, स्विच ऑफ बतावत बा। अगर स्विच ऑफ भा है तो बतौती हमसे कि हमार फोन बिगड़ गया, काव भा। अब हमार जीव लागत नाय बा, अब हम जाब घरे, देखब हमार मेहरारू कौने हालत में बा। का जनी हमार सावित्री कैसे हई। आ छोटकियो नाय फोन कई के बताइस एक्को आखर कि मान ला दुख बीमार कुछ भय होए, छोटकी के तो बतावे के चाहत रहा। ए सावित्री, सावित्री, ए सावित्री, ए माई, माई, ए बहिनी, छोटका, छोटका, ए छोटका, अरे केहू तो बोला यह घरा में, सबका बलावत हई, पता ना सब कहाँ निकर गया बा। का बड़े जने, का है? तू तो कहत रहा 6 महीने में आई बड़े जने, और 2 महीने में चला आया। ई बतावा छोटका, कहाँ गए सब घरा छोड़ के? केहू बोलत नाय बा। और हमार जीव लागत नाय रहा छोटका, तबे हम आए है। एक महीना से फोन करत है अपने सावित्री के लगे, 10 दिन तक फोन लाग है, ओकरी बाद से फोन स्विच ऑफ बतावे लाग। जब फोन स्विच ऑफ होइ गया और हमसे कुछ बताई ना, तब हमार जीव जानत हऊ एकदम खलबलाए लाग। हम कहे, हमरे सावित्री का होइ गया बा, फोन नाय करत हई। बैठा बड़े जने, सोफा पे बैठा, पानी वानी लाई तो बताई थे। अब कैसे हम बड़े जने से बताई कि बड़की जिज्जी का होइ गया बा? जाई लाई पहले दे दी एक लोटा पानी पिए, तब ओकरी बाद कुछ बताई। कहाँ गएन घरा भे? उहे खाली छोटकी देखात ब्या, न माई देखात बा, न बहिनी, न हमरे सावित्री के पता लागत ब्या। ला बड़े जने, पनिया पिया। आइ गया बेटवा, बड़ी जल्दी। कहत रहा कि 6 महीना में आइब, अब बहिनी के बियाहे ताई पैसा वैसा बटोर के। आई तू तो बेटवा 2 महीना में चला आया, कौन पैसा कमाने? हमार जीव लागत नाय रहा मेहरारू बिना, ओके फोन स्विच ऑफ बतावत रहा, तबे हम चला आए है, जीव नाय लागत रहा। आई बताओ माई हईन कहाँ वै? जब से आई है बलावत है यहर वहर, कहूँ न बोलत हैं न चालत हैं, नाय तो हमारी आवाज सुन के वह चाहे जहाँ रहती नोहसे दौड़त अउती। कहाँ बाटिन माई? कुछ को बोलत नाय है। हे रे जुल्फैया, जे खाना बनाए के लाओ हमरे बेटवा ताई, जाने? हमारे बेटवा इतना दूर से भुखाए का बा, जे बनाए के लाओ। हम बतावत हई कहाँ बाटिन उनके मेहरारू। ठीक बा सासू अम्मा, जात हई बनाइत है। ए बेटवा, तोहरे रहे पे तहार मेहरारू बहुत स्वभावमान बनी रही, बहुत बेटवा सबके बहुत कदर रखत रही। और जब से तू गया है, तब से बेटवा वे हमसे झगड़ा करें, हमसे दुइ दिन झगड़ा किहिन बेटवा, एक दिन बार ओर हमार उखाड़ के हमें मारिन है, एक दिन तोहरे बहिन का मारे रही हैं, जाने। और छोटकी से एक दिन झगड़ा किहे रही, हमरे गुस्सा लाग बेटवा, हम कहे जा भाग जा नैहरे। हम कहे जा नैहरे, जब अइहें ते अपन जइहें लियाए के लइहें ते आऊ, हमरे घरे रहे के नाय बा। तो बेटवा चली गइन नैहरे, तब से फोनो फाटा नाय, का जनी का भा बा, न हाल खबर देती हैं। इतना बदल गए माई ऊ, हम्मे इतना विश्वास ब्या। अरे बेटवा नाय विश्वास बा, अपने बहिनिया से पूछ ल्या। ए सिमरन, हियाँ आओ। आए भैया, आए। तोर भौजी कहाँ हैं सिमरन? जब तू चला गया भैया, भौजी बहुत अत्याचार करत रहिन, बहुत अत्याचार। हमहू के मारत रहिन, अम्मो के गरियावत रहिन, मारत रहिन, छोटकी भौजी से झगड़ा करें। एक काम नाय भौजी करत रहिन, काहे कि कमात हन हम काम करबे। तबे भैया अम्मा उनका पठाई दिहिन, कहिन जाए अपन नैहरे रहा। बतावा, हमरे गए के बाद उनका इतना अत्याचार बढ़ गया, इतना वो मूड़े पे चढ़ गइन हैं। भले पठाई दहु माई, बहुत बढ़िया केहू नैहरे पठाई दहु, हम बहुत खुश हई। अब हम लवहू न जाब, पड़ी रहे वहीं, न फोने फाटा करब। बतावा, वो नैहरे गई त एक्को दिन हमरे लगे फोनो कई के नाय बताई कि घरे ऐसे ऐसे हाल बा, हम नैहरे आए हई। अरे का वही बतइहैं बेटवा, बतावे लायक उनके मुँह होए तब न बतइहैं, दलिद्दर के बिटिया। चला बेटवा, तू खा पिया आराम करा, रह दे उनके टेंशन में, पड़ी रहे दे उनका। कहाँ हम जाते हई उनका पूछे, परी रहें। उहे तो हम सोचत हई भैया बाबू कि कैसो कैसो हमार बेटउआ हमरे बस में होई जाए, एक दूसर बियाह कराई देई। कैसो कैसो मोटकी के भुलात, जब भुलाई जाए तो ओका पूछे आछे ना। अच्छा तू आराम करा बेटवा, हम जाई देखी का बनाए हैं, लाई तुका देई खाना, खाए के सोवा। लागत बा हमार बेटउआ धीरे धीरे भुलाई जाए मोटकी का। मोटका, हम सोचे रहे कि जात है 2-3 लाख रुपया कमाए के लइके तबे आई अपने बहिन के बियाह करब, तो मोटका के मारा हम भाग आए परदेस छोड़ के। अब मोटका के देख ले, हमार घर दुआर छोड़ के जाए के नैहरे बैठी हैं, बैठी रहा मोटका। तो सोचत होबू बनवारी हमरे पीछे घूमिहैं, तो बनवारी अइहैं ना घूमे। जैसे घरे पहुँचब, तुरंत अपने भौजी के गोड़ छुअब। अब भौजिन के वजह से आज हम पढ़ लिख के नौकरी पाई गए, दूसरे के वजह से नाय। ठीक बा साहेब, ठीक बा, रखा फोन, हम घरे पहुँच गए हई। ए भौजी, भौजी, ए भौजी। आई गया छोटका भैया, आई गया। आइ त गएन बहिनी, भौजी कहाँ है? भौजी के बुलावा। अरे भौजी के का बुलाइबे? भौजी के वहीं तू ना जानते। भौजी गईन अपने नैहरे, वो तो कहिए गईन, एक महीना से ज्यादा होई गए, झगड़ा किहिन है। और केहू के घर में छोड़े ना रहिन, सबसे झगड़ा किहिन है और भाग गईन नैहरे अपने। ई का सुनत है माई? का बहिनी कहत हईन? कहत हईन कि भौजी भाग गईन नैहरे। सही बात बेटवा, सही बात या, भाग गईन नैहरे। जानत है, जब वो तू डोल गया, बनवारी बेटवा डोल गए। अरे बेटवा, उनका अत्याचार बढ़ गए, हमहू से झगड़ा, बहिना से झगड़ा तोहरे, और तोहरे मेहररुओ से झगड़ा, सबसे झगड़ा मचाए रही। हमहू कहे, अपन बोरिया बिस्तर बान्हा और जा नैहरे। हम कहे, जब अइहैं बनवारी, जइहैं लियावे ते आऊ, नाय ते आवे के नाय बा। तो भैया नाय कुछ कहन माई? भैया फोन वोन नाय किहे रहे? भैया तोहरे आए हैं भैया, उनका आए आज 5 दिन होइ गया। मोटका जानत है नैहरे गई, कहियो फोनो नाय किहिन हमरे बेटवा के लगे। तो हमार बेटवा आए बा, पूछिस कि माई का का भा, हम बताए, तो गए ना लियावे, कहे हम लेवहू न जा, पड़ी रहाई जा। अब बेटवा सोचत हई, ऐसे ऐसे एक आध महीना बीते, तो हम तोहरे बड़के भैया के दूसर बियाह कइ देई, कहूँ निक्के के लड़की देखी, दूसर बियाह करी। माई, लेकिन गलत बात या, हम नाय मान सकित कि भौजी झगड़ा कइके नैहरे चली गईन। भैया भले मान लें, लेकिन हम नाय मान सकित माई। हमार भौजी ऐस नाय कह सकती माई, तू केतनो कहा, अपने लड़के ऐस हमरे सबका पाले रही हैं, ऐसे छोड़ के चली गई हैं। जा नी महुर काटू, लेके भौजी के चाटा, जाता काहे ना, वही नैहरे गए हैं, जा, जा उनके आरती उतारा लेके। बड़का बेटवा हमार मान गए, दहिजरू के पूत कहत हैं, ऐस कहीं ना सकती। जा भैया, माई गईन, हमहू जात हई, जब तो केहू के बतिये न मनब्या। आज हम जितनी बड़ी खुशी अपने भौजी के दे आए हैं, अब्बे हमार भौजी जैसे सुनती कि हमार देवर नौकरी पाई गए, उनके खुशी न अमात। कि ऐसन का होइ गए हमरे भौजी के साथे जौन नैहरे चली गई? कौनो ना कौनो बात गड़बड़ बा। चली पहले हम गुड़िया से पूछी, गुड़िया से पूछी का हाल भय है घरे। ए गुड़िया, गुड़िया। आई गे आजी। आज 2 महीना से हमार जीव लागत नाय बा। हम ये सोचत है कितना जल्दी तू आवा घरे। काहे गुड़िया, का भा तोहार जीव नाय लागत बा? और कहाँ फोनवा रखे हो? तोहरे पे फोन करीत है, फोन नाय उठत बा। भौजी के पे फोन करीत है, भौजी के फोन स्विच ऑफ जात बा। का बताई अपने इनसे, कहूँ बुढ़िया उढ़िया न सुन लें अब्बे। गुड़िया, काहे मुँहा हरियन कइल हो? और काहे तोहार मुँहा इतना गिरा बा? हम गएन तो हंसत बोलत रहू, इतना खुश रहत रहू, कैसे एकदम मुँहा गिराए हो? कुछ ना जी, चला बैठा। बतावा का खाना खाबे, जाई बनाई के लाई? हम कुछ खाब ना, हम जाब बहिन अपने भौजी के लगे, बिना भौजी से मिले हम कुछ ना खाबे। और पहली खुशी अपने भौजी के देबे। कैसन खुशी जी बड़की जिज्जी ब्या? जवन नौकरिया पाई गे गुड़िया, अबहिन हम तुहू से नाय बताए रहे, घर में केहू से नाय बताए रहे। हम सोच के आए हैं, पहले खुशी बड़की भौजी के देब, तब सबका बताएब। बड़की भौजी हमार वह लायक हमका बनाई हैं। ए छोटू, आई गया बेटवा, कब आया है? ए चाची, अबहिन आवत है, 2 घंटा भा। अरे छोटू, कब आया भैया, हम्मै नाय पता चला। 2 घंटा होइ गए भैया, हम्मै आए। हे चाची, एक ही बात तुहसे पूछब, लेकिन झूठ ना बोलू। चाची, ई बतावा, हऊ पड़ोसवे में अगर हमार भौजी झगड़ा उगड़ा करत रही होइहें तो सुनते रही होबू। का चाची, ऐसन बात कौनो रहा है कि हमार भौजी हमरे मेहरारू से, हमरे माई से, हमरे बहिन से झगड़ा लड़ाई रोज करत रही हैं और नैहरे चली गई? जा बेटवा, ये ऐसन कौनो बात नाय बा, लेकिन बेटवा, अब्बे हम मुँह खोल देब, कहूँ तहार महतारी सुन ले, मारी डरिहे त काव करबे? ई काव कहत हऊ चाची, कैसन अम्मा तुहुक मारी डरिहे? नाही छोटू, सही बात या, तहार भौजी त आज तक केहू से कुटुक जबान ना लड़ावत रही, त कैसे केहू से झगड़ा करिहे? ऐ अपने मेहररुआ से नाई कौनो बात। नाही चाची, उ तो बहुत डेरान ब्या, का जनी कैसे। बेटवा, तोहरे घर के बात हम नाई जानित, बात का रहा, लेकिन तहार माई और तहार बहिनी जुट के दोनों जनी तोहरे भौजी के मार डारी। अब तहार भौजी यह दुनिया में नाई हई। अरे ना विश्वास हो तो अपने मेहररुआ से पूछ ल्या, ओके मारा ना बतावती होइहें। ई काव कहत हऊ चाची, काव कहत हऊ? हमरे मेहररुआ के मार डारी हमारे अम्मा और बहिनी? हाँ, बस वही कहत हई, झूठ नाय बोलत हई। तहार अम्मा और तहार बहिनी दोनों जनी जुट के तोहरे मेहररुआ के यहीं बाँका गड़ासा लइके काट ने आई हैं और लइ जाए के पता या कहाँ करिन, हम जानित नाय भैया। हम जैसे देखे हम्मे तुरंत लौट के भागई द्या। हम कहे का पता उन्हें हमहू क बलियाए डारें। छोटका, सही बात आटे कि झूठ बात या? आज तक तू बताऊ काहे ना, हम्मे आए 4 दिन भा। अरे बड़े जने, हम काव बताई, जानत है हम फोन करे जात रहे तोहरे लगे जब जिज्जी का मारत रहीन है के अम्मा यो बहिनी, लेकिन बड़े जने हमार फोनवा छोड़ लिही, छोड़ लिही। हम्मे कहीं अगर कहूँ कहूँ तो तुहूँ के बलियाई देब। बड़े जने हम डर के मारा कहूँ सास नाय लेहे। और जवन उहे जिज्जी तोहरे सथवा बियहवा कइ लेहे रहिन, दान दहेज ना लइके आए रहिन, तबे मारिन हैं। कहत रहिन कि अब दूसर बियाह करब, ढेर के दान दहेज मिले। अरे बड़े जने, जब से जिज्जी चली गईन, तब से जान ले घरा ओरा सून होई गे बा, सून। बड़े जने, काव करी, रह नाय मिलत बा घरा में। हे बेटवा, हम जात हई, तोहरे घर के मामला है, तोहे सब देखा अब। चला भैया, चला भैया, माई से हम निपटबे अब। का बेटवा, कुछ खाया होया कि बस खाली तीनों जने यहीं खड़ा है या? तोहरे घर में खाब हमरे सब, तोहरे घर में पपनी के। तू जितनी पापिन हऊ ना, हम नाई जानत रहे तू ऐसे करबू, नाई त हम अपन मेहरारू छोड़ के ना गए होइत। ए, काव केहेन बेटवा तोहरे मेहरारू का? ई बतावा, हमरे मेहरारू के लाश कहाँ बा? लाश द्या, अब हमहू तीनों जने निकर जाब है घरे से, तोहरे घर में ना रहब। अपने मेहरारू के लाश लेब, जात है ओके काम क्रिया करब। अभी रहा माई धिया। घरे लइके चटबू ही, माई धिया घरे लइके चाटा। देखित के कमाए कमाए खियावत है तोहरे सबका। इहे जुल्फहिया बताइस माई, इहे जुल्फहिया कहत रहे जुल्फहियो काम तमाम कई द्या। नाही, नाही बेटवा, ई जे कहत बा झूठ बात या। ई जुल्फहिया कहत ही होई, ई झूठ कहत बा बेटवा। ई छोटकी कहा ना है, और कहूँ हमरे सब सुने है। और यहू के फोन लइके स्विच ऑफ कई के धरे हऊ, और ओहू के फोन लइके स्विच ऑफ कई के धरे हऊ, तो को कहत हो बेटवा छोड़ के चली गई। अबहिन तक तोह सबसे नाय बताए रहे, हम नौकरी पाई गए है जानू। हमार भौजी पढ़ाई लिखाई के हम्मे यह लायक बनाई, नौकरी पाई गए है। हम बतावत नाय रहे, हम कहे पहले भौजी से बताइब तब सबसे बताइब, लेकिन अब सबसे बतावत है अब। अरे बेटवा, नौकरी पाइ गया तो बहुत बड़ी बात ब्या। बहुत बड़ी बात नाहीं, बस उनके खुश ना हुआ। अब तोहरे साथ ही हमरे सब रहा पपनी के। आज मेहरारू छोड़ के जाई, हमरे मेहरारू के बलियाए द्या। हैं, कहियो हमरे सबका बलियाए द्या दोनों जनी जुट के। कौन तरह बा? चला भैया, अब चला ई घर से निकर चला। चला छोटका, ये घर में नाय रहे के बा। का जनी कैसे तुहिन के जिंदा छोड़े रही। अरे बेटवा, अरे बेटवा, हम्मे छोड़ छोड़ ना जात जा बेटवा, केकरे सहारा जियब हम, केकरे सहारा जियब बेटवा, दोनों जने छोड़ के चला जाबे। अब हमारे आँख खुल गए बेटवा, बहुत बड़ी गलती हम केहे पतोही के साथे, हमारे आँख खुल गए बेटवा। तहारे आँख खुले और चाहे ही बंद होए और चाहे तू मर जाए, अब हमरे सबसे कौनो मतलब नाय बा। तू सोचत हो बेटउए रुक जइहें? अरे मोर बेटवा, अगर हम यस जानत होइत, पतोहिया के काहे मारित? अरे मोर बेटवा, आज हम धना के ललचिया में बहुत बड़ा कदम उठाइ लेहे। अब हमरे बुढ़पवा में के होए? हमारे बेटवा पतोह सब निकरि गए। ए माई, चुप होइ जा, चुप। हम हई ना तोहरे सहारा का। ए, तू कवन सहारा देबू? तोहरे कहे ते आज हम ई कदम उठाइ लेहे। अब तुहू निकर जा हमरे घरे से, तुहू के नाय रहइ के बा। हम अपन ही घुट घुट के मर जाब, अब हम्मे जिए के नाय बा। ठीक बा माई, जात हई। यह कहानी से भैया बाबू लोग कौनो वास्तविकता से तात्पर्य ना बा। ई कहानी सिर्फ आप सबके मनोरंजन ताई बना रहा। तो कहानी कैसे लग, कमेंट कइके जरूर बताया। हाँ भैया लोग, लाइक, शेयर, सब्सक्राइब करब ना भूलत जाया। अरे, सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन जरूर तो दबाई देवा करा भैया, जइया हमार आवे वाली वीडियो सबसे पहिले पावा। हाँ, तो कमेंट करब ना भूलत जाया और कमेंट कइके अपने अपना नाम जरूर लिख दिहा। अगले वीडियो में सबके नाम लेब। धन्यवाद।